पालिश लगाए रहन, हमार कुल नाखून पालिश छूट गए। कवन मतलब बा इतनी महंगी नाखून पालिश लगाए? अरे बहिनी, तुमसे हम काव बताई, एक ठी भतार मिला बा, उहो एकदम बहल लई बा, न कमाए का, न धमाए का। और जान हमरे बाबू है एक जनी, हमार बियाह कई दिहिन, कहिन जा बिटिया जा, बर्तन माजा, भूसी खूसी ला। का आए रे मोटकी, काहे सुबरहिन सुबरहिन चिल्लात है तैं? अब्बे मार दिया बही करछुलिया लाना, उड़ जाबा जान चला आया। अरे मोटकना, कचर कचर लगाए यहाँ, दुई चार गाँव सुनात बा। ए का करी, दुई चार गाँव सुनात बा, और तेज तेज बोला ताकि 10 गाँव सुनाए। बड़ा आए है, अब्बे ये करखवा तोरे मुँह में पोत दियब, जाने रहा। बड़का आए है, तब तो मेहर लइके आया तो कहे रानी, हे रानी, हम तुमका रानी बनाए के रखब। और जब लइके आया अपने घरे तो हमका बनाए दिहा नौकरानी। रानी, रानी, हम तो सोचित रहन भइया, हमरे बियाह करावत रहे, न दियख देखउवल भय न कुछ। कहिन लड़कवा तो हमें बहुते पसंद बाय, और हमसे कहिन लड़किया के देखे के जरूरत ही नाय न तुहें, लड़किया एकदम सोना बाटे, सोना। ऐ तो का तुमसे कम सुंदर है हम का? ऐ जहीं की हम जाई थी, चार लौंडा देख के हमका गिर गिर परा थी। जब तू हाथी अस अहा, भूकंप खान चलत हू तो गिरिहैं ना दुई चार लौंडा तो और का हुए मोटका? अच्छा, सब बात खतम करा, हम तुमसे लड़ी ना पाउब जाने। और अगर ज्यादा लड़बा तो हम चली जाबे अपने नैहरे। इतना तो तुम्हें आवत है कि हम चली जाबे अपने नैहरे। आई बार कलर कराए ले हईन, मेहंदी लगाए ले हईन और खुरपा रखाए हईन हाथ में बड़ा बड़ा। अरे जौन तोहरे बगलिया भौजी हईन, वही बार कलर करा दिन तो तुमका बहुत नीक लागत रहा है। और तू उनका देख के उनके ऊपर एकदम फिदा हो गया रहा, गिर गिर परत रहा है। और जब हम बरवा कलर करवा लिहन तो तुमका बहुत खराब लागत बा। अरे तो तू मोट के अहा, तोहरे ऊपर ना अच्छा लागत बा। और वह पतील के हईन बढ़िया, और जब बरवा कलर करवाए लियथिन, कुल मेकअपवा कई लियथिन, तो जैसे नागिन लागथिन, नागिन। तो हमहू पातर हो जाबे बस। अरे तो हम मोट के हई तो का तू हमका छोड़ देबा? अरे मोटकौ, तो का करे, खाए खाए के इतना मोटाए गया है। चाहे हम मोट होई और चाहे होई पातर, रहत बा तुमका हमरे सथवा। तो का करे आन के मेहरारू का ताक झांक लगाए रहत है? हम इतना सीधा साधा मनई और तू कहूँ हमका देखे हम मोटकना, जौन झूठ है हमरे ऊपर इल्जाम लगावतिया हा। एक बात बताई, हमसे तो झूठ बोले ना, हमका सब पता रहत तू कहाँ से आवत हा। और हम तुमसे बहस ना कर पाउब, पहले हमरे ताईं एक ठी रिम बार मंगावा, हम बर्तन मांजी। चपर चपर चपकत बाय, 3-4 घंटा से मांजी था नहीं, छूटत उटत नाई ना। एकदम दिमाग खराब हो गवा ई बर्तन मांजत मांजत। तोहरे बाप हमका दहेज नाई दई देहे यहाँ कि हम तोहरे ताईं रिम बार लइके आई तो तू बर्तन मांजा। ई बतावा, हमार बाप तुमका जिंदगिया भर दहेज दइहैं? ई बतावा मोटका, हम कहाँ से रिम बार लइके आई? और जवन पैसवा कमाई थी, कुल तोहरे मेकअपवा भरे के तो हुआ था। तो कहाँ से हमरे लगे पैसा रहे कि तोहरे ताईं जाई रिम बार लइके आई? अब हमसे झूठ ना बोल्या। और ई कहा कि बहरवा 10 ठौरे सवत पटाए हो और कुल पैसा अनहन के पीछे खतम करा थ्या। लाली लउबा, पाउडर लउबा और जौन कम परे वन के सबका मंगइहैं लइके अउबा। अरे मोटकी, काहे हमरे ऊपर झूठ है इल्जाम लगावत है? एकदम से बहि नाय गवा है, हमरे गाँव में इज्जत ब्याय। गौवा वाले तो जनते हैं, और हमहू जानत हन कतनी इज्जत ब्याय तहार गौवा में। और अब हम तुमसे ज्यादा बहस वहस ना कर पाउब। लावा हमका 100 ठी रुपया दिया, हम जाई निरमा साबुन लेके आई, बर्तन मांजी। 100 ठी रुपया तहिका लिए के बा, 100 ठी रुपया, जा चली जा तैं अपने नैहरे। अच्छा तो चला ठीक बा, हम अपने नैहरे चली जाब। काहे के जाबू नैहरे, काहे के जाबू मोटको नैहरे? तू नैहरे चली जाबू तो हियाँ खनवा के बनाए, बर्तनवा के मांजे धोए? ए भगवान, तुम तो मारे है एकदम हमार दिमाग चाट ले है। उल्टो चलबा सीधो चलबा, एक दाएं कहबा चली जा नैहरे, एक दाएं कहबा ना जा, हमरे घर कमवा के करे। अच्छा ठीक बा, चला तू मांजा धोआ, हम जात हई खेते। जाई खेतवा देखि आई, नाई सँड़वै कुल गउहाँ चरि डइहैं। अच्छा ठीक है, तो जा, आ जल्दी लौट्या, और सबुनवा लेहे आया बर्तनवा माजे ताईं। हर किसी के दिल में एक लड़के का ख्याल रहता है। कोई कहता है, कोई छुपाता है, हाँ, कोई कहता है, कोई छुपाता है, अजब हाल रहता है। हर किसी के दिल में एक लड़के का ख्याल रहता है। उमर तन्हा तन्हा कब तलक, देखो आ गया तुम्हारा जाने जा, हाँ जाने जा, हाँ जाने जा। का करे आवे लाग्या है? अबहीं एक आध घंटा और लगाए होत्या, तब आए होत्या। का बात यह है हो, लागत बा बहुत गुस्सा में अहा। अब गुस्सा तो ना लगवाया, 2 घंटा से तहार इंतजार करत करत एकदम से दिमाग खराब होइगा हमार। चली जाइत रहन है घरे, तब के हम सोचेन लाओ थोड़ी देर और इंतजार कइ ली, के जान आइन जा। अब का बताई हो तुहसे, जवन हमार एक ठी मोटकनी मेहरुआ बाटे, हरदम हमसे झगड़ा करा करे, हरदम हमसे लड़त है। हमार त एकदम दिमाग चाट लिहे बा झगड़ा कई के। अरे तो उ मोटकी के छोड़ दिया ना, दूसर शादी कइ लिया, तुमका अच्छी अच्छी लड़की मिल जइहैं। सही कहत यह हो, अब हम मोटकनो के राखब आखब ना, जौन हमसे हरदम लड़ाथिन। अब हम उनका छोड़ दियब, बियहवा तुहिन से करब हम। अरे दादा रे दादा, यनकई देखा उछिंदी काटू के। हियाँ आए है बिटिहनी पटावे उछिंदी काटू। अब पहिले दूनो जने के बतिया सुनी, दूनो जने काव काव बतलात है, फिर बताई यनके झिनकू के बप्पा के। यनके दूनो जने के इज्जत पानी हम उतार दियब, काव जाने है ये हमका बहिन। देखा तू कतना हमार ध्यान रखत हू, यक्कै दाएँ तुहका बलायन है, तू चली आयु, 2 घंटा पहिले न हमार इंतजार करत हू बैठ के। आ यकठी हमार मोटकनी मेहररुआ बाय, हमरे बाते के एक पैसा क कदर नाय करत, हमार यक्कौ पैसा क वैल्यू नाय राखत। ई बतावा, तू हमसे कहा जाई हम खेतवा रखावे, सँड़वे कुल गहुआ खाए लियत है, आ यही तू खेतवा रखावत है? रुक जा झिनकू के बापा, रुक जा, हम दूनो जने की इज्जत पानी अब्बे नीक के बनाए दीत है। अरे बाप रे बाप, तहार मेहरुआ तो बड़ी डेंजर बाय। अब हम पतली गली पकड़ के निकरित हन, तहार मेहरारू बाय, तू जाना, तहार मेहरारू जाने। अरे बाप रे बाप, हम तो मोटकी एतना मोट के डंडा लावत बाय, आ हमहू हियाँ ना रुकब आपन देह खुंदवावे। पतली गली पकड़ी और हमहू निकरी हियाँ कल्ले मा। पहिले हियाँ से जान बचाए के भागी, अब जवन कुछ होए बाद में देखा जाए। चला झिनकू के बाप, चला भाग के, संझवा के घरा आवा तो तहार बताई थी हम।